तो तोरे और कपड़ा ना आया है? का बा भैया? तू यार मेहरारू के साया हमका पहिनावत है। छोट के तो खरीद ना पावत बाटे, हमार साया लेके आ बाटे। का लेगा? ये हमार कहाँ कसती है? रहा दे, ऊपर के हम साफ है ना करब, हम ये गटाई साफ करब। एक बात बतावा। का? ई बैटरी लो के यार। हे गूगल, पति को कैसे बस में करें? का भाई होता है, हैं? का होता है? हम हुआँ दो दो पैसा जो ना कमाई, तो घरे खर्चा खुराकी चलाई, त तू मोबाइल में रिचार्ज डलाई के हे गूगल, पति को कैसे बस में करें, हैं? का करी, माँ का सुना, करबे ना करबे तो कोनो ना कोनो उपाय तो हेरइन के परे हमका। मतलब का चाहत या? का चाहत या तोहरे बरे हम आपन जान दइ दी? और केतना कहा सुना करी तो है? दिन भर अटक के तो मरे थे, हैं? कबो घुमावे कतो लियाए जात है, कतो शॉपिंग करावे लियाए गया है? देखा आपा या किसानी, अबे जौन आटे भुल्लन के हियाँ पड़ा है निकासन हुआ तोहका जाए के परे। हम जाबो, अपना बता देते, हम अपने घरे गए ना आई कबो, हम यूं ना जाबे। अरे हियाँ तो जाए के परे भाई, समझू कि ना? ना खा ओई के पउबू ना, फिर बता देत ही। हम बता देते, तोरे माई बैठी बाटे, उनका भेज द्या। नमस्ते, नमस्ते मैनेजर साहब। नमस्ते। यार, दुकानिया पे देखे सब सामान है, मुँह पड़ा है, रहबे ना, बस हमके चली घरे देख। का बताई मैनेजर साहब, आ रहे खाना खाए, तो देखत ही है, बनाए ना, ना हमका लागत बना है कि ना है? अबे कहाँ बना बाटा है? वाह, जब हियाँ पति का उपाय, मतलब बस में करे के उपाय हेरत यहाँ मोबाइल में, तो खाना कहाँ से बने भाई? हमारे तो टेस्टी खाना बनावे न पता करे, मगर उ आए के दिमाग में हमें उपाय तो हमके पति के बस में कइ लिए ऐसे खाना से। हाँ तो जल्दी, लेकिन खनवा ही ना, ना तो का खाबे? आओ चला यार, हमारा कमो कर दे जल्दी, हैं? हाँ जा, तनिक दुइ पैसा कमाए आओ ना, तब तक हम बनाव लेब। नहीं भाई, चाहे बनावा चाहे जिन बनावा, जाते ही अपन खाए ओए कतौ आउब हम, चला। कतौ खाए के ना आया घरे, हम खाना बनाए रह, बता देत ही। बाहर के खाना खाए खाए ना अपने मन के होई गया बाटा तू। बैठा भैया, बैठा। जानता है मैनेजर साहब? ना है, बतावा। अरे मेहरारू से हम यार बहुत होई गया है परेशान। अच्छा। कौनो काम धाम जान ला करे के राजी नाई बा। खड़ा हुआ। घरे कमो तू करत है का? अरे सब करे के पड़ा था, घरे करी, हियाँ करी, ओकरे बाद चार पैसा जौना लइके आई के जौना टे। तो तोरे और कपड़ा ना आया है? का बा भैया? तू यार मेहरारू के साया हमका पहिनावत है। असल में यार मैनेजर साहब का है ना कि कपड़वा एक बार फाट गया रहा ना तो हमका आज इस कमवा चला ली। बैठा, कोनो दिक्कत ना है बा, मुलायम कपड़ा है एकदम। अरे आराम से गटइये कस देता है एकदम। अरे गटई ना कसे, एक्सपीरियंस है बस। और का करबे? कहो शीशा ना आया है? शीशा तो नाई बा, असल में एक दिन मेहरारुआ झगड़ा बा, पटक देस फूट गई। बस कर यार। अरे बस तो करबे करब यार, पहले नरमवावे तो देबा ना, कहबे अब भाई जो ना तो है, छुरा सही चलत नाई बा, चर्रात यह दाढ़ी। अरे पुरान ब्लेटो लगा देते, बताओ तो है छुरा सही ना चलत। अरे पुरान ब्लेड काहे लगाओगे यार? असल में शैम्पू से बनावत है। ऐसे मुलायम रहत ना एकदम। उ जौन क्रीम आवत है आजकल ना, हाँ। उ लोकल है एकदम। कबो कतो बनवाया जिन। अच्छा। हाँ। अब एका देखा, पतंजलि के यूज करी थी। हाँ। हाँ, ताकि कोनो दिक्कत ना आवे फोड़ा फुंसी के। अब ई आए बहुत तगड़ा फिनास है। झांखर एस बना ले यार, डरी गई यार मैनेजर। अरे तोहरो झांखर ऐसा है। अरे तो हम सेट करावत रही थे ना, अपने हाथे कलाकारी है। ये हियाँ छील रहे, हियाँ के डढ़िया छोड़ जिन के रखब डढ़िया। कहो। हैं? अरे तो यार पहले बतावा यार, हम का करे फेना करते ही फिर। तो बनावे के नाहीं ना, ना। यार नुकसान कराए दे हा। चला अब नरमवाइन देत ही। No, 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 no. Oh no! तनी बढ़िया सेट करे यार, जानता है। अरे टेंशन ना ले यार, हमरे सेट कराए में तू काहे कांपत है? ना, असल में सढ़ुआइन के देखे वाले आवत हैं, जाए गए। ई बतावा, सढ़ुआइन के देखे वाले आवत हैं, तू जात हा तो तोहार दाढ़ी से स्टैंडर्ड से का मतलब है? अरे हमहूँ तो देखिहैं यार। अरे तोहका का करे देखिहैं यार, तोसे बियाह थोड़ी करावत हैं। अरे करावत ना, तबो रहा के चाहिए मेंटेन भी। हिलाया ना, आ ना तो छूरा लागे तो फिर हमका जिन कहा कि छूरा लाग गा। चला तू काम ढंग के करे, ता हाथों कांपत बतावता हमका। अरे हाथ ना कांपत। कैसे रहे, राउंड? हाँ, राउंड कर दे। असल में जब से बाबू हमरे गुजर गए ना, गुजर गए, तब से यार कमवा हमहिन करे के पड़त है। हाँ, लेकिन अब काम सही से करे ना पाउते। ना है, काम में तो फी नहीं निकाल सकत। ना, तोहरे बाबू के बात व्यवहार कुछ अलग रहा, काम अच्छा करत रहे। अरे तो बात व्यवहार से काम से का मतलब है यार? ना है, असल में तू सब आ जा थोड़ा लौंडेहरी में ना। अरे यार, हम लौंडेहरी है? तो? अब बियाह शादी होइ गया यार, एक लड़का बाटा यार, तू तो यार ऐसे कहत है। उ हम कहते मैं वही साया रखे रहे, का होई गया? हमका का पता? तो मैं साया के कैसे लेके आवेगा तो का? हमारा कपड़वा असल में जौन लपेटत रहे, फाट गया रहा ना, तो हम कहिए ले चली। फाट के तो खरीद ना पाए, बट मैं साया लेके आवे। अरे, ये हमारा कहाँ कसती है? रुक जा, हम निकाल देते। कस्टमर, कस्टमर भगवान समान होते हैं। मैनेजर साहब नाराज जिन होया। तो हूँ यार, को कपड़ा नहीं लाए ले। नाश कर दें बस है। लाई जा, बहुत नाश होता है। यहाँ कमाए खाए के खिजरिया हुआ है, हम तू आए के मरबो, ऐसे उकरे रहबू त कस्टमर एको वही है। खानो बन गया बा, चल के खाए ले आ, नहीं खाना ठंडा हो जाए, हम दोबारा गरमाउब ना। चला ठीक है। सुनात बा? हाँ, सुनात है, चलत ही। चला फिर। को ए भाई, ये डढ़िया यार, एक कैथी सेट करे, कैथी है? देखा मैनेजर साहब, हाँ? लंच होइ गया है, हैं? लंच के टाइम हम कुछ न कह पाउब, आधा घंटा बाद आया। अरे ना यार, का पूरा कह दे ना। अरे पूरा कैसे कह दे यार, तोरे एसबीआई बैंक में जाई थे, हाँ, 10 बजे से लाइन लगाए रही थे, 2 बज जात है। अब 5 मिनट परे जौन आटे, अगर हम नंबर पे पहले पहुंचा रहबे ना, तो कहबा, "ऐसा भैया आधा घंटा बाद आया, हैं, लंच होइ गया है।" तो वैसे लंच होइ गया है, आधा घंटा बाद आया। रहा तो का बताओ, हम दूसरी जगह बनवाए ले। दे बाटी। ओए भैया, ओए, ओए। ए, हटा यार, सोवे ना दे तू सबके वो। अरे सोवे का, घरा जाए सोवा अपने, हियाँ का करे सोवत है? अच्छा, वो भैया नंबर लगाए रहे हैं। नंबर लगाए यार। अब भाई मान ला कि और जाई हो जाई ना होता है, आग बात कहता है, तई देरी बाद आवा, ऐसे पहले लाग नंबर लगा बैठा है। अरे बस दू जने के नंबर पहले से आ, समझा कि नहीं? ना भैया, कुर्सी पे हम पहले बैठे तो हम आके बनौए बस। यार दिमाग यार, उधर मेहरारू यार खाया, इधर तू का करे क्या ही बताओ यार। दाढ़ी सेट करे क्या है? पनियो कै दिन क्या यार ई? अरे भैया, ज्यादा दिन के ना बा, ठंडी है बा, ठंडा ही जाता है आदमी तो पानी है। ठीक है, बनावा। कौन क्रीम लगाता है? बहुत मस्त महकता है। भैया यार, ये स्पेशल यार आटे क्रीम। अच्छा। हाँ, शैम्पू। शैम्पू? अरे यार भैया, शैम्पू, शैम्पू से कौनो नुकसान ना हो, समझे कि ना? और जौन क्रीम आवत यहाँ मार्केट में, सब डुप्लीकेट आवत यहाँ। लगावा। साला बिलेटवा खतम होइ गया का? ए, बिलेट लेके आओ। ए, तेरी मेहरारू की। भैया, 2 मिनट रुक जा, बिलेटवा है, दुकानिया से ले ली बस। आवा भा, जल्दी से। अरे यार, फाड़ द्या का यार? अरे नहीं यार भैया, वो दाना रहने की यार, जानता है। पानिया डारता और परपराए यार। ना, परपराए ना यार, अब दाना है तो का करी यार? ए यार, तू रहे दे जाने, हमार तू मसाजे कइ दे, उहे बहुत है। हम जाते ही सेट करा ले, नहीं बाद में उबे। जाने? अरे यार, हाथा यार, दाना है तो का यार, बिड़र बिड़र दाढ़ी बा है, ओमे यार, कैसे ओका बगलियाई बतावा? अरे यार, और कतहूँ बनवाई थे यार, सब बगलिया देते हैं, तू ना बगलिया पावत है, तू मसाज करा बस हमारे। बड़ा बेकार यार, हाथ। अब मसाजे में कौन पानी लागत है? हमरे हियाँ लागत। लाग नहवाए दे। हम तेले से मसाज ना कर पाई, तेल है बहुत महंगा। का हो? हाँ? कई दिन तोहका नहाए होइ गया? ओ, आज ना नहाई बस। चल मारा यार, बार एकदम चर्रात है। हमार बारवा ऐसे ना भैया। एका निकाल दी। हाँ, निकाल ला बिल्कुल। असल में ना, एक जने के मसाजे करत रहे। हाँ। खोपड़िया फोंकत रहे ना। हाँ। ये अंगूठिया लाग के बेहोश होइ गए। हाँ? ए भाई, अरे भाई, हाँ यार, ये निकाल दिए बा। ए नहीं, ए अम्मे, बाप, बाप, भाई, साले, कस्टमर है, भाग जात है, बतावा ले। एका बाद में पहिनब। लाओ, तब तक ब्लेड नया लगाए ही, अपना कुछ कई डाई। लेकिन अंदाज से तो कुछ होबो न करे। हम कहत ही। का? तहाई मोबाइलिया जौन बे ना, हाँ। बैटरी लो बतावत बे, और हम बार बार चार्ज पे लगावत ही, तब हो बतावत बे बैटरी लो। का बात बे? अरे, उ तोहरे ना समझ में आई, ऐसे एमा कमी आई गया है ना, एमा कमी आई गया है फोन में, बैटरी लो। तो कहे के बनवा ले के चाही ना। अरे, का बनवा ली, बतावत है। ऐसे तू बतावत रहा, हम देखत ही जौना बनाए ली ना, शीशा नाई बा। तो अकेले काहे बनउबे? लाओ, हम बनाए दी ना। आय? हाँ, लाओ, हम बनाए दी। ना, हम बना ले, तू बतावत रहा बस कैसे कैसे लग जाई छुरुआ, ठीक है? अबहीं का तो लाग बिक जा, लाओ, हम बनाए दी। ले, फिर बनाए दे। और बढ़िया राउंड से चले के चाही और नीचे ऊंचे बकायदे साफ हो जाए के चाही। ठीक बा। अरे, इस तरह ना करो, जा जिस तरह करो दिया, उड़ के पूरा डढ़िए हमार तनी तनी साफ करा बस। रहा दे, ऊपर के हम साफ है ना करब, हम ये गटाई साफ करब। बात बतावा। का? ई बैटरी लो के यार? अरे भैया, अरे हटाओ तो बताओ, जहाँ रखे हैं, तनिक अगर हिल जाए ना, हम चला जाब ऊपर। तो साफ साफ बताए दे, बैटरी लो के आई। अरे हटावत बताई ना। बतावा के है? हाँ? पड़ोसन है। पड़ोसन है, हमका पागल तू समझे बाटे, हैं? अरे उनके खिया किसानी जात रहे, उनके परी रही उ ना। हाँ, किसानी जात रहे करे हुआ, उनका पटाए के बैठा बाटा तू, हैं? अबे हम पटा उटाई ना बाटे, समझे कि ना? उनके परी रही सौरिया ही। हाँ। तो जो ना कहें कि भैया अपन नंबर बताई देते, तो तोका हम टाइम से बुला लेवा करबे। तो बुको लगाओ तो हम जात रहे तो तोका के थापने बुला लेती नो, हाँ? असल में तुहिन के कहीं गैया टाइम से तू, मतलब हमका कहीं भेज देवा कर उनका। तो तोका हमार नंबर देख रहा कि अपन देख रहा है? तू सुधरबे कि ना सुधरबे? अरे अपन का तोहा का बाटा है, अरे फोन है यहाँ कहीं देत रही का हम उसी बतला लेत रहे। चला तू घरे तो तोका हम बताई, चला।